कहाँ तू आ गया यार? हम जाते बाजार। हम ना मऊ जा बाजार ना जा। मऊ जा ना। लो है फुलवा के दीपक हो। कहाँ गए? आ गया तीर के। तीर के नहीं बताओ, पीर के आ गए हम। चाय पिए के रहे? नहीं, चाय पिए हुए, चाय जो इकट्ठे हुए गांजा पिए हैं। तो फालतू बात न करे हमसे। हम गांजा पिए करे, हमें देखे तो। आओ, का करे जाते हुआ? चाय पिए करे है। गांजा पिए, खोखा नहीं है, पारस पारस यूं भी आई है। तो आवे जा लगा ना, ये जरूर हमारे से मनकत रही है, मनकत रही है। हाँ यार, एक गेहूं बनाओ जाए, पिसाई गेहूं। वो दोनों जने कहाँ गए? जैसे तू घूमता, वैसे ना सब घूमता। हम घूमत हैं? चल, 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 लागल कह के। आजी वाला काम ना करा करा तू। और बहुत ज्यादा बोला ना कर, तोहार दिमाग बहुत गरम रहा है। इनका तो हमारे को घूमत दिखा है। कहे चाय लगा के लाके दे दे, एक घूंट तो ये सब सुनती नहीं। चाय आप ही है, चाय हम लेके, बहुत टेंशन का है हमारे। बहुत मोर सन कर, कहाँ गए दीजिए ए, गेहूं रखे नहीं जाइए। जा अपन पता के क्या हुआ? अब तू दिमाग ना खराब कर तू हमारा। सारे जेठोर हाँ सब वैसे है। ए, सारे लड़के परेशान करे हैं एकदम से। तो एक महीना सारे होइ गया, पूरी जनवरी बीत गया, घाम साफ खुलबे नहीं भा, और नहाए नहीं, दहिया ही एकदम जानता है, आग भया है। देखी तो उतार दी, बताइए। चली नहाई वहाई, आग निकरत या एमा से, एकदम इतनी आग निकरत है, कुछ कहा लायक नहीं। अब चली देखी, दुइ ठो लौंडे सारे ने परेशान करे हैं ठंडी में। एको पैसा सारे देखी कहाँ घूमत है, कहाँ नहीं, सारे पढ़ के अबे लौटे नहीं सारे ने। ये देखी का करता है सारे ने। चला ही खेला जाए। हाँ, ही खेला जाए। हमारे चानी रहे पहले। हाँ, तो हमारे यहाँ खींचा, खींचा। चला, बित्तत है। हाँ। हार गया, चला। हार गया। अबे कहाँ हार रहे हैं? तो हार गया है। ले, गया, गया, गया। पास ये पहले हमारे थे, हम जीत गए, समझे? ये करता, चलो। पहले खिदाम जीत गए। हम ना, हम चल रहे। कब रहिया करता? गया, लाओ दे। चलिए देखिए, हम लौंडुआ सारेन कहाँ गा हैं, घूमत टहरत सारे इनका एक पैसा चिता नहीं पाते। हमारे आटे। हमारे आटे। हमारे आटे, समझे? आप कहाँ से आ रहे हैं? जिन सन का हमारे चानी आटे। ए? ये करा था। क्या हो रही है करते हैं? क्या अरे! करते हैं? तू ये सर हमको बोल दे, हे रे कह के। ए? क्या तुम मुझसे सुन? अरे, का होत है हियाँ? बाबू जो ना यहाँ किसी से किसी से। तो काम ना कह रहे हम कि कम से कम स्कूल से कल आवा करा, स्कूल पढ़े के रहा, कहाँ बैठे तू? कहाँ आया है? हाँ? कहाँ आया है तू? इनका सारे इनका जितना कहा उतना एक पैसा को मानते नहीं। ठीक है। हमहू पढ़ा था, हमहू पढ़ा तो पढ़ा भेज रहे सारे यहाँ पीटी पीटी खेलता है। यार, ये कैसे होइ गया है? हैं? कैसे होइ गया है? लागत है मिस्त्रियो एक पौना उल्टा लगा दे हैं गाई। हमहू के लागत है। पानी पी के पौना उल्टा कतो लागत है, मिस्टेक करे हैं मिस्त्री। पानी कैसे के बने हैं? बाबू, ये पौना कैसे आए? लागत है मिस्त्री सब उल्टा लगा दे हैं का? अरे, हाँ? ई तोहन कैसे बैठा है खटिया के बिछाई के? ये एका उल्टा लगा दे हैं मिस्त्री। पौना उल्टा लगा दे हैं मिस्त्री। पौना। उल्टा लगा दे हैं। यही तरह बैठा जात है। जय गदेल सारन पैदा भा, सब निबुद्ध पैदा भा है। उहे तो कहा तू बाबू, जो ना कुछ में मिस्टेक है। हाँ, तो मिस्टेक है। ये सारे नहीं खड़ी, सही खड़ी कर पाओ ना। कैसे खड़ी कर? ओ, ये इस तरह रही। उहे तो कहा थे, में कुछ मिस्टेक है। हाँ। एक पैसा के सहूर नहीं बाटे, सब पढ़त लिखत का है? ए, हाँ बाबू। अपन बैग खोला, और तू अपन खोला, और ओके बाद देखी का स्कूल में का पढ़े या का कोचिंग में करे। तू चैनिया ना खुलत है का बाबू? ये जो ना एक ठी बस्ता लेते हो नहीं लाया, चैन वैन नहीं खुलता है। तो सबका कहे है कि सारे ने के सुधर जा, दांते दबा दबा पूरी बैग के नाश कर दे यार, उल्टा सीधा काम करत है यार। पढ़ाई होए के बाद, एक साल बाद ही चैन देखत ना खुलती है। तू का सबका जानता है, ये दिन भरे में तुम्हें 10 ठी बैग चाहिए बदले का। यही सब तू काली को पढ़ाई करबे, इतना पैसा लगता है, इतना तो सबके पीछे पैसा खर्चा कर देते हैं सारे, पढ़ लिख के तो कुछ आगे न बढ़ जाबे। जल्दी खोला बैग। तू जिन खोला, तू अपन निकाले है ना? हाँ। तू सुनावा। कक्का, किक्की, कुक्कू, कुक्कू, कन्ना, कन्नी, का बाटे ई? उनका आवत है। आवत है? हाँ। हाँ, सुनावा। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार सब एका सब बतावा हमें। हमका आवत है। एक कन्नम एक, एक कन्नम दुई, दुई कन्नम दुई। एक इकाई, हाँ। दुई इकाई, हाँ। तीन माई, चार माई। चार माई का बा? चार माई, एक माई, ई माई वाला का बा रे? सही तो पढ़ावत है बाबू। सही से पढ़त है? हाँ। यही तरह मास्टर पढ़ावत तू का? सही है, हमरे सबके मैडम जी ये पढ़ावत है। का? ये मैडम जी पढ़ाई। कौन मैडम यहाँ तो रखी है जो पढ़ाया है? यही सहूर रहा तो करे, तो सब पढ़ाई जात है कि हुआँ इतनी बित्ती खेले जात है? बाबू, का रानी जो ना घर से ना खेले, हम कहे जात जात खेल ली। काम ना पूरा रहा। यही तरह काम पूर होए, इतनी बित्ती रास्ता में खेले तो काम पूर होए? तो हाँ, तो भाई मारब तो एकदम सही हो जाबे। कहो, जो ट्यूशन में पढ़े गए रहा, हाँ। तो हमें का पढ़ा हा? सुनाई तो बाबू, ये तो पढ़े रहे हैं। कहा पढ़ाई व्यर्थ यहाँ एकदम। कक्का, किक्की, कुक्कू, कुक्का, कुछ सुनाया हमें तू? ए, तू सुनावा। कक्का, किक्की? हाँ, कक्का, किक्की, कुक्कू, कुक्का, कंका। भभा आवत है, बा वाला। ई भभा, भभा वाला का वाला? बा, बकरी वाला। सुनावा। बब्बा, बिब्बी, भौजी, चार भौजी। ई चार भौजी, पांच भौजी वाला कहाँ से आ गया? हमें कहाँ लिखा दिखावा हमें? बाबू, हमका चा वाला आवत है। चा वाला का आवत है? हाँ, सुनावा, तू सुनावा। चचा, चिची, चुचू, बड़ा चूहू, बड़ा चूहा, छोटा चूहिया। चूहिया पुहिया ऐसे पढ़ा जात है रे? यही से हमार बेइज्जती करावत है क्लासवा में, तो यही मास्टर कहा थे तू फेल हो जात है। बाबू, मास्टर ने कहा था तू दूसरे जो ना पढ़े बहुत तेज है। बहुत तेज है। ना? हाँ, कहा था बहुत तेज है एकदम। सकलिए देखा जाए जितना तेज है तू। तू मारे है एकदम से ओकर भैंसी पूछ उखाड़ डाला, तू नहाई करे तालाब में, और उसके बाद उल्टा सीधा काम करे था तू। मछरी मारत रहे, और ओमा पूछिए फंस गए है। मछरी मारत है, पूछ में कदा फंसत है? हाँ बाबू, फंस गया, तू खड़ी के का करी? खींच ना काढ़ा, नहीं मारत जब तो सही हो जाबे तू। हमारा दिमाग खराब कर दिया यहाँ से तुमने। के कहत रहने? अब भाई बताओ के कहत रहन है? हम अपने आँखी देखत ही, के कहे? अब भाई तो तू कर पढ़ाई, ओके बाद जाई घरे के सामान लेखी, ओके बाद जाई सब्जी ले आई, चूड़ा ले आई, और तो हम आई अलग से ऊपर से हमारे ऊपर खबर चढ़ी रहा थी। के कहत रहन? मंगरुआ कहत रहन का? हमको लागत है। अरे वे मंगरुआ हो। का दे बाबू? उनके एबे कई भैंसिया है? हाँ? कई भैंसिया है? अबे उनके पास छह भैंसिया है। तो जो ना 200-400 और दे के जो ना चारों छह भैंसे को ला पूछिए उखाड़ दी। तरह कर दे तू। यही तरह कर दे, दूसरे पूछ उखाड़ दिया और उसके बाद कोनो काम और कर नहीं पाओ। अपन गोरू भैंस आए कसम नहीं ना उखाड़ पावत है तू। सुना पहले। हाँ बाबू। वह बारिश होए वाली है और इतनी लकड़ी रखी है, एमू रखा पहले, इतनी लकड़ी रखी है। हाँ। एका सब उठाई के, एका सब चूल्हा ला रख दे, हाँ। और उसके बाद हम जाते ही बाजारे, और बाजारे से लौट के अउबे, तो ओके बाद जानता है, तोरे बे सब्जी लेके आवे जाते ही। सब्जी लेके अउबे? भाई, मारा सही हो जाए बस। सब्जी लेके अउबे, और उसके बाद और जौन हो, जो सामान कम बेसी है, वहू लेके आओगे। सुना, पहले जाए के लकड़ी लेके आवा, जितना लकड़िया सब धै जाओ का, हम जाते हैं बाजारे, ठीक है? ठीक है। उठा पहले यहीं से, तुरंत उठा। सुन ले पहले, जात ही हम सब्जी लावे, आ तू अपने दिमाग में एकदम बैठाए ले हा। हमारे पास पेंसिल मिटन नहीं ना। हम जाते लेके आई थे ना, पेंसिल ले, मिटन ले उबे, और जो कहबे तो बे खाए बरे ले उबे, सब तोहरे बरे हम लेके उबे। नहीं, हमहू चलबे। तू का कर जाबे? नहीं, हमहू जाब। तो हमसे कहे तो सिपाही मार के यही से कहे कि हमें पीछे पीछे न लगा करा, हमें बहुत काम रहा थे। हम चलबे। अबे हमें जानता है बहुत दूर तक जाए का है। हमहू चलबे। तो कतौ नहीं जाए का है। हम जाते ही सब्जी लेके आई तुरंत, खाद लावे का है साइकिल धर के। हमहू चलबे। कहाँ चलबे तो? हमहू चलबे। सिपाही मार बैठा रहा, हमारे पास सही हो जाबे। हमहू चलबे। तू मनता काहे नहीं जा कहे? हम पेंसिल ना मिट्टा ले। कहाँ ये नया लेकिन का जाता, हमका भेज दे हैं लकड़ी धरा, ना धरा, मऊ जाते हैं, मऊ पीछे पीछे। चला, जब पेंसिल मिट्टन चाह तुहाँ खरीदी था। चला, तुहाँ रोकत है, तू मनता नहीं, एको दाएं। वहाँ मिट्टन ले, पेंसिल ले। मिट्टन नहीं, मिट्टन ही लेबू तू, हम जात ही लेके आई ना मिट्टन, हाँ? हाँ। हम ना मऊ जाब। कहाँ तू आ गया यार? हम जात ही बाजार। हम ना मऊ जाब बाजार, ना जाब। ना, मऊ जाब ना। ए, सारन जैसी यहाँ नौटंकी करे लागत है। हम ना मऊ जात है, जा। बाबू, गद्दिया निकाल लेना, बैठबे तोरे धस जाए पिछवा। धस का जे, अबे तक गद्दी लग गया, अबे हंडिलियो लग जाई। सब उठा ले जाए, सारन जेठी लड़के पैदा भा है ना, सब सारन नालायक पैदा भा है। लेके आवा। एको लायक नहीं बाटे। जात ही, अब जात ही गद्दी लेके आई थे, ये ठे रुके रहा, हम आवत ही। ठीक है। ना, ना देव जा सीट। उनका लिया ही जाता, हमका नहीं लिया ही जाता है। ए बेटवा। हम ना देव जा। अरे यार, दे जा, जानता है, जाती बाजार, अब तोरे अम्मा जानता है, खबर चढ़ लगी है। हम नहीं चलब। कहाँ चलबे तू? वहीं बजरिया। बजारी जोन कहा होगा तुम्हें लेता ही तुम्हें। मैं मिट्टन पेंसिल लेबे। तो एक खाली मिट्टन लेता हूँ, पेंसिल लेता हूँ, जूता लेता हूँ, चप्पल लेता हूँ, मिठाई ले आओ, रसगुल्ला ले आओ, जोन कहबे ओकर ले आओ। जलेबी लाया फिर। जिलेबी कहबे, जिलेबी के बजाय जानता है, राजभोग ले आओ तोहरे बरे। मीठी, खट्टी मीठी चूरनो लाया। अरे यार, खट्टा मीठा चूरन नहीं, जो पूरी पेटिया खरीद दे तोहरे बरे हम। ठीक है ना फिर। ये लावा। ये चुराए के रखे हैं, एक पैसा खाने सहूर नहीं बा। ए, हाँ, हाँ, ये। चूरन खाइए। सारे चूरन खाइए, जलेबी खाइए, रसगुल्ला खाइए, राजभोग खाइए, इनके सारे हैं कुछ न लेउबे। जितना लाइट है, जितना चीज है इनके सारे इनका, एक पैसा सहूर नहीं बाटे। खर्चा हो गया है। बस सारे, कहाँ सारे गद्दी लेके भाग गए? बाबू। का रे? हमारा बियाह में साइकिलिया का जो बहुत भाव खात है। अरे तो हमरे बियाह के साइकिल यार का करे का बहा दी हम? एकर तोरे नाना बहुत मेहनत से दे रहे हैं, कह रहे हीरो होंडा जहाँ तो हमें साइकिल दे दे। अब तो एकर इज्जत करते ही हम। गाड़ी पाए तो भाव खाते हैं। गाड़ी पाए हो ना तो हमारा धोती बदले में धुराते। भले पाए ना। भाई दो घंटा मार दे भाई, सही हो जावे तो। चला, का का लेबे हुआ? मिट्टन लेबे, पेंसिल लेबे। चलो, तुम्हें मिट्टन पेंसिल देवाई तो कहा। जलेबी ले मऊ। तो बैठा रहा ना भाई।